Hello, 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 mic testing, hello, hello, hello. हाँ, आवाज तो बराबर आ रही है। अरे, इन्हीं का बंधाए लाए हो तुम? कहत हो बहुत बढ़िया बंधाए लाए हैं, बहुत बढ़िया बंधाए लाए हैं। ये भाड़न का लेके आए हो। हर घड़ी जब भी देखो तब भाई 1 घंटा से hello, hello, mic testing, hello, hello, mic testing लगाए हैं। कुछ आगे कहबो करे कि वैसे? अरे मोटका, तनी धीरे बोलो, धीरे हो। और काहे धीरे बोली? धीरे काहे बोली? का कोई के डराई थे हो? पैसा न लेहे को फ्री में नाचा आए यहीं, हैं? अरे भागवान, हमार कहे मतलब यू नाई है। अरे पैसा तो लेबे करी है, लेकिन ये जो लड़कवा जो मैकवा लिहे है, ये बहुत हरामी है, बहुत दुष्ट है। हाँ तो वही है हरामी, हम उनसे कहूँ कम हरामी नहीं है। हाँ, हमार का कहले हैं, हैं? का कहले बताओ? अरे कई तो कुछ न ली, लेकिन मेहरुअन के ऊपर ये बनाए बनाए बहुत सुनावत है, हम ना जानी थे, जाने रहो। जो जानी पाई कि हमका कुछ कही नहीं, तो जान लो मेहरुअन के ऊपर बस बनाए बनाए कुछ सुनावे लगे, बस तो आप सबके बहुत बदनामी होई, हम ना जानी थे। अरे मतोला भैया ये, अरे मेहरुआ आपस में का खुसुर फुसुर लगाए हैं हो? हमार तो मन कहते कि कुछ सुनाई दे इन्हें सबका आज, बस। हाँ हो कल्लू भाई, तुम नीक कहा तो, इन्हीं सबका अलावा झरसई कर रहे से मोटका का सबसे ज्यादा झरसई आज। हाँ तो भैया सुनिए सब लोग, कि मांगता हूँ तो देती नहीं हो। ए पुरखन काटे, शुद्ध जबान निकारे, नहीं तो तुका लेके जेबे बे काली माई पे बल दई देब गई बा हो नहीं कहे। अरे मोटका भौजी, पहले सुनो तो, का कुछ हम गलत थोड़ो कही थे? कही थे कि मांगता हूँ तो देती नहीं हो, जवाब मेरी बात का। मांगता हूँ तो देती नहीं हो, जवाब मेरी बात का, और देती हो तो खड़ा हो जाता है। अरे वो निरहुआ गई बहवा पुरखन कटवा, ई का ले लगाए है, मांगता हूँ तो देती नहीं हो, जवाब मेरी बात का। ई गई बहा की का लेके आई गए रे, कहते देती हो तो खड़ा हो जाता है। ई पुरखन काटन का की का लाए है रे? अरे बपैयू का कहत है, कहत है खड़ा होइ जात है। अरे दादा का खड़ा होइ जात है? हे निरहू भैया की का बंधाए लाए हो? अरे हमरे घरा वाले जो जान पइहैं तो आज हमार रहको तो नाई है। अरे पहले सुनो तो का कहत है, कोनो गलत थोड़ो कहत है। अरे पहले सुनियो तो है ना, वैसे कौआ कान लेगा, कौआ का देखे लगे तो कनवा नाई देखत हो कि कहाँ कनवा है कि नाई है। हाँ, मारे हुआ। ए वो मोटका भौजी, पहले सुनो तो, पूरी बात तो सुनो। ए भौजी, कि मांगता हूँ तो देती नहीं हो, मांगता हूँ तो देती नहीं हो, जवाब मेरी बात का, और देती हो तो खड़ा हो जाता है, रोवा दो जज्बात का। और कहती हो कि डाल दो, कहती हो कि डाल दो गले में हार गुलाब का, और डालता हूँ तो झड़ जाता है, पत्ता दो गुलाब का। अरे जियो मतोला भैया, जियो भाई, जियो भाई, जियो। अरे वाह रे मतोला भैया, वाह, सीना चौड़ा कइ दियो, तू तो बहुत बढ़िया सुनायो यार। देखो मोटका, कौनो कुम गड़बड़ बात कही से हो? देखे तो कही से, कौन गड़बड़ बात कह दी? सुने न वैसे मारवा चिल्लाए लगाए देत हैं, तो नहीं। हाँ, हाँ, खुरचाहू, तुका तो नीके लागी। तुम चलो घर का, तब तुका बताई हम। हाँ, तब तुम सुनो ये गंदी गंदी शायरी जौन सुनावत है, तब हम तुका बेलन से सुनइबे कर रहे से ती आज। आज बजाइब तुका खुबन के झांझ। हाँ? ये मतोला भैया ये, अरे मौका बहुत बढ़िया है हो, मौके पर चौका मारो। एक और सुनाओ, खूब बढ़िया सुनाओ, मजा आई जाए तनी। हे मोटका भौजी, अब तुम सुनो कि ठंडी ठंडी हवा चल रही, मौसम है ठंडा, ठंडी ठंडी हवा चल रही, मौसम है ठंडा, और चलो ललका भौजी मैदान में खेलेंगे गुल्ली डंडा। तुका भवानी सिर ले जाए गए बाहू मतलाहू नहीं कहे, गुल्ली डंडा हमका खेलइयो गई बाहू। आओ अब तुमरे मारी यक्के लात तुहार मुंह बिगड़ जाए, पूरी खन कटाऊ नहीं कहे। हे मोटका ए, भला चलो तुका लोगन का कही, लेकिन हमका तो बेचारा कम से कम बक्से है, हैं? तुका लोगन के खींचे किस, लेकिन हमका भैया कुछ नहीं कही, हमका कुछ कहती तो इनका अब्बा यही थी ओढ़ित, स्टेजवा पे इनका ओढ़ित हम, हम तुरे सबके में डेढ़ भुट्टी नहीं है, हाँ। अरे कलुआ, अरे या बुढ़िया का चिल्लात है रे, लाई हो के बैठो सुनाई दी, सुनाई दी रे। ए मतोला भैया, वो हम चूके खाए वो। लोहा गरम है, हथौड़ा मारो झड़ाक देसे। हाँ। ए बूढ़ी अम्मा, ए बूढ़ी दाई, ए बूढ़ा, लो तुहू सुन लो कि आंचल लहराता है तो लगता है कि तुम हो, आंचल लहराता है तो लगता है कि तुम हो, और आहट सुनाता है तो लगता है कि तुम हो। अब तुम ही बताओ बूढ़ा माता, क्या तुम किसी भूत से कम हो? जियो मतोला भैया जियो, लई जाओ चवन्नी हमरे जेब से। पूरी खाने कटाऊ नहीं के, हमका चुड़ैल भूत बतावत हो। रुको गई बहुत तुका बताई थे, पूरी खाने कटाऊ नहीं के, नास काटे नहीं के। लेव बूढ़ा, पाई जो धरा लेना तुहू, कहता हमका कुछ नहीं कहिस, हमका कुछ नहीं कहिस। लेव, आवा मजा कि नहीं आवा? ए भैया, हे देखे वाले भैया, लोगन से कहित है हो, देखो भाई, अत्ती देर से वीडियो के मजा तो बहुत लिहे हो, हैं? बढ़िया है, यही कत्ती हम बनाइत है कि हमार वीडियो देखो सब कोई और खूब मजा लियो। लेकिन भैया रे, हमरे चैनल के यहाँ जौन राजेश कार्टून वाले के जौन चैनल है, ओका सब्सक्राइब कर लो, ताकि इससे बढ़िया बढ़िया वीडियो तुम लोग पाओ, हैं? और अगर जो नीक लाग हो या वीडियो, तो कमेंट में जरूर बताओ, तब हम एकर दूसरा भाग बनाए के फिर भेजब आपके, इससे जालिम जालिम शायरी। हाँ, मजा आइ जाई।